सब्सक्राइब कीजिए बीना के अवधी गीत चैनल को और बेल आइकन को दबाइए हमारे वीडियो सबसे पहले देखने के लिए। अकेले रहेन के लड़के बच्चा नाहीं रहेन। अब चारों ओरी जहाँ से का कहिए, दुरकनिया के नेवता आवे, उनके गाँव में चमरौटिन रहे, बभनौटी रहबे न करे, चमारन के बस्ती रहे। एक दिन एक ठे चमाइन आए, कहेस कि माई, हम कुल चीज मंगाई देब बाजार से, अब तो आपन बाल्टी ले आऊ, आपन लोटा ले आऊ, आपन सामान कुल लेत आऊ। हाँ, हमरे दुआरे का कहि जात है, इहो बैठ के तू चबवाई देहु का कहि जात है। कहीं ठीक बाटे, मान त लिहिन बूढ़ा। अब बुढ़ऊ जौन है, ये बताई सुकुल की नहीं बिगड़ायल रहेन। बहुत बिगड़ायल रहेन। अब जैसे उनका चाहे कुल काम उनकर हो, चाहे ना, उनका बनवे, खियावे, माजे, धोवे, नहवावे, पछारे, कुल अस्थिर जो हो जाए, बूढ़ा चाहे रात की छुट्टी पाई जाए ना, दिन भर में छुट्टी पावे। वहाँ दिन बूढ़ा बड़े गाढ़े परी कहें, मान त लेहे हम कि चली आऊ, डब्बा में पानी लेत आऊ, इनके घरे न पिए, हम आपन पी लेबे, इनकर संती हमहीं चबवाई दे। लेकिन बड़े गाढ़े में परी यही कि अगर जे हम का कहिए, दुरदुरियो चबवाई जा, तो बुढ़ौना तो वहीं हमरे जियरा भूत हो जाए। दूधो पियाए है, वही पियाए। चुप रहा, तो लेके जा, जा। तो का बा, ए भैया? लइके का कहि गया त बहिनी हो, बूढ़ा खाना वाना बनाई। कहीं ये बुढ़ऊ कहन का, कहीं चला उठा खाए ले। कहीं के बड़ी आज जल्दी जाए बा। कहीं आज कुछ हमार तबीयत कम ठीक बा, सवेरे खाए ले त छुट्टी पाई जाए। कहीं चला उठो ठीक बा। बुढ़ऊ झट से गए, अपन कपड़ा उपड़ा बदलेन, खाएन। कहीं जा तू खाए आ, ओला रात की बेरी सोई गया, रात की बेरी हम जाते ही सोई गया। कहीं जा ठीक बा। अब बुढ़ऊ जब सोच गए खटिए पे, बूढ़ा अपन का की तुम मार के गत्ते लोटा में पानी लिहिन चल परी, गईन वहाँ जहाँ कहे रही भाई। अब हम गईन जब सब सास सुहागिन जुटिन भाई, पूजा कथा भर। अब बूढ़ा वहाँ से लौटिन, बूढ़ा जब वहाँ से लौटिन क्या कही गया था, अब बुढ़ऊ जागिन जब देखा तो हाँ तो घर के केवाड़ा बंद बाटे, सकरी चढ़ाई में बूढ़ा बटबे नहीं आई की। अब बूढ़ा जौन रोवान रोत हियाँ, बिगड़ा अहाँ के बिगड़े कि नहीं। आ जावे गुजरो तो उनका मारी आऊ, बाद उनका काट आऊ, न जानी कहाँ चली गई, न जानी कहाँ चली, बिगड़ा अहाँ बोलत ना। अब इतनी बेरी भरे में बहिनी का भा कि बैठा रहे। अब बूढ़ा माई करे, बड़े गाढ़े में परी हैं, कब तो जात तो बाटी, वही बुढ़ौना हमका मरबऊ करे, गरियउबऊ करे। परसदो देखा पाई, पाई खाई जितने आई खाई, छीटे बोए ले आगे। और पानी माई रास्ता में बैठी रही, कहीं देवी माई कौनो बुद्धि बताऊ तू, जल्दी जाई तो घरे मार न जाई। कहीं कुछ जिन मनावा, बस ये कह दे, "हे देवी माई, हम घरे कल से पहुँच जाई, अगर हमार बुढ़ऊ मरही गरिए ने, तो का हम अगले बेर फिर दुर्गुंडी से वो आई।" कहीं चला ठीक बाटे, मानी तो। मरिहे कि ना मरिहे? ना मरिही तब। ना मरिहे। अच्छा भैया, जब हम पहुँचिन क्या कही गया थे, दुआरे घरे पहुँचत हैं, आवा गुजरत तोहका बताई आज, कहाँ गई रहू तू? तनी जून के वहीं घूम के लौटत। कहीं घूमे नहीं आई गई, गई रही पूजा सुने। अरे तो रोज पूजा सुने जात हो, बिगड़ आचर पाचर लागे, छोरे छीने, अपन फिर दूसरे हिसाब कराएं। अब बेचा तहाँ छोरा तहाँ कुल है सोना चानी उनके अचरे में बदर बदर गिरत बाटे। कहा तहाँ झट दिने से उनका कोरा छपटाए लेहन बूढ़ा कोई सबके आगे। कहा तहाँ ना जानते हैं। अब रोज हमका सवेरे बने खियाए दे, ओकर हर बेफे दुरदुरिये चबाई जावा करते हैं। तो कहीं कि एक दिन के गए तो तू इतनी कोयले मथान ना दे है, और रोज रोज जाए तो कहीं इतना सामान जे रोज देवी माई दे, तो हमरे सब के कितना बनबे करे, का होए कुल। अब बहिनी बुढ़ऊ खुशी होइ गएन, और बेफे दुरदुरिये चबवाई।